साला आज इतना लेट हो गया, जल्दी जाई ना, बहुत लेट होत है आज। का करत हो भैया यहाँ? यहीं बैठा रहन भैया, का भाई? खेतों में गए रहा? खेतों में तो रहन, अब्बे आन। हाँ, तो ओका कुल गन्ना उन्ना का हाल है? सब ठीक ठाक है? सब ठीक है, थोड़ा कम हो जाए था, करे ली थे। ओका कुल देखो बिलाए ना, आप जानते हो, हम वैसे बाझ रही थे। ना, ना, सब कइ लेब, जाओ तू, हाँ? हाँ, भैंस गोरू सब देखो बढ़िया, हम चलित है। हाँ, हाँ, जाओ, अपन नहवाए दी थे भैंस। ठीक, ठीक। 3035 कमात है, घर का इतना काम करी थे, कोनो इज्जत ना है, जितना कमात है उतना खर्चा कर दी थे। आ चलो खेतों में तो। का हाल है चाचा? बहुत बढ़िया गोबरे, कहाँ जात हो भैया? अब ना जानत हो। अच्छा, अच्छा, स्कूलवा जात हो। तब? तोरे गाँव में जौन वही कुल पकया सोकया रहे और वही कुल रामदीन वामदीन कुल गए पढ़े कि ना? वही सारे कवन पता गए कि नहीं गए, हमें का पता। हमरे स्कूल का बिल्कुल सबसे बड़ा हरामी है, जाने रहो। हाँ। स्कूल में बंदूक वंदूक लेके जाते, बताओ, ये ठीक परत है? नहीं, तभी नहीं ठीक परत है, मने लड़कन के कुल काम हुआ। मार बैठी अब। तो जैसे तू स्कूलवा रहत हो, हाँ। और घरा के कारोबार के देखत हो? भैया हमरे है ना है। अच्छा, अच्छा। अरे वो अकेले पियल बहाई देत है, वो काम सब करत है पूरा अकेले। हाँ। हाँ। खूब लटपट दिखात है। तब? अच्छा, अच्छा। अब हम पढ़ाई थे वैसे, हम वैसे देखे थे, घरे देखे थे पूरा। नहीं, नहीं, सही है भाई, हुए तो तोहरे गत हुए। तब? सही है। चले थे चाचा तो। हाँ, ठीक है, जाओ। बताओ हाल, हमरे बापे पूत मनाई बैठत है और ये दोनों भाई हुए, इतना तालमेल बैठत है, ये नौकरी करत है, वो घर देखत है ससुर। ऐसे अगर रहि गए इनके कुल के सिस्टम तो बहुत आगे बढ़ जइहैं। कुछ हमें करे के पड़ी, तब्बे ताल बैठी। गन्ना तो पूरा बान्ह गए भैया, चली पानी वानी पी ली, तब वही लागे अइबे खेते में। हाँ? यह देखो, भाटा में यहाँ दुनिया भर खर भरा है, ला उखाड़ दी तब जाई। उखाड़ दे तो कुछ कम हुई जाई ना। और बच्चा उमेश, का हाल है? ठीक है काका, अपने बताओ। बढ़िया है, का करत हो? यही में बहुत खर रहा ना भटवा में, ओधिया में। अच्छा, अच्छा, जैसे तोहरे भाई हैं, जौन है पढ़ावत हैं स्कूल में, हीरो बना पूरा दिन मोटरसाइकिल लिहा उड़ा रहत हैं। अबही स्कूल में गए हैं, घरौ ना आए। और तू मरा जात हो ई खेती में। खेतियो तो काम रहत है, अब अकेले स्कूल चला जात हैं तो कुल देखे के रहत है, देखभाल लीत है। अरे बौड़हा हो, सत्यानाशी, कुल रुपया अपने खतवा में जमा करत होई उ। ना, लेकिन हमें खर्चा पानी दियत है। खर्च, और गन्ना के रुपया केकरे में जात है? गन्ना के रुपया उन्हीं में जात है। हाँ, और पढ़ावत हैं जौनो अपने धरत हैं। तब वो तो वहीं धरते हैं। तोरे खाता में कै रुपया है? खाता में हमें रुपया कौन काम है, पैसा देते हैं खर्चा पानी। बस वही खर्चे पानी लायक रही जाबो, रहबो लड़क पिल्लिन। ना काका, जितना उनसे मांग लिया उतना दे दे हैं हमें। हाँ। हाँ। तो समय बताई। देखा जाई। समय बताई। वैसे तो उका का है इतना दिक्कत है? हमार कहे के मतलब है, वही बच्चा हो तू। हाँ। हमार काम है, हमार नाव बिगाड़ू है, जनते हो। हाँ। हम सबके बारे में भले सोचित है, बुरा कोई के बारे में नहीं सोचित है। तो सुधर जाओ, वही टाइम है। नाय काका, तो हमार भाई वही मेर ना है। हाँ। हाँ, हमरे उनके में कब्बो ना बक दिया है। अब तू चलो, हमें घसिया उखारे दियो। ले होशियार है लागत है सारे। बताओ, सारे के लगे गए ना कि कुछ अंच पंच करब होइ जाए, मगर वो बिल्कुल माने के तैयार है नहीं है। का करी, कुछ दिमाग नहीं लागत है यार, ऐसे रह गए तो बहुत आगे बढ़ जाई है सारे गाँव में। यह मतलब दूसर दिमाग लगावे के पड़ी। और भैया गोबरे? बढ़िया चाचा, और? बहुत बढ़िया है। मने बारिश आवाला, कहाँ जात हो तू ऐसे? जाए थे चाय पिए, मिल गए हो, कुछ तू से बात कहे के रहा। हाँ। जैसे तू तो चला जात हो स्कूले में, हाँ। सुबेरे उठ के। हाँ। और अपने भाई के कुछ देखत हो, का करत है, का नहीं करत है घरा? अब वो तो कमावा करते हैं पियल के। कमावा नहीं करत हैं। हाँ। अंच पंच काम करत हैं, पूरा दिन घूमत है मोटरसाइकिल लेके। अरे परौं तो देखे नहीं, बोरा चाउर साला दे जा रहा बेचे। लेकिन मोटरसाइकिल तो एक्के है यहाँ। अब कोई रहा होई गउँवा में से। हाँ। हाँ। ना, ना, हम ना मानते। आजकल के लड़कन के बहुत बात व्यवहार ठीक है, चाहे जैसे गाड़ी घोड़ा कह दें, तुरंत पाए जात हैं। लेकिन अब कहाँ, हमें तो नाय लागत कि ओका घूमे टहले ऐसे टाइम मिलत होई। देखेन, हो आदे हुआँ जौन है तीन लड़कन के साथे बैठे जुआ खेल रहा। जुआ उआ के चाचा नाव ना लियो, आज तक यार वो भाई जानते रहा जुआ का हुआ, कहा था जुआ खेल रहा। अरे भैया, जब अपने आँखी के सामने देखे न लिहा, ताश फेंटा रहे, तब कैसे मान ली कि नाई खेलत रहे? आखिर ये बताओ, जब दिना भर उ इधर उधर रहा था, तो कमवा जितना गन्ना, पूरा इतना सिस्टम बनाहन घरे, भैंस गोरू के करत है भैया पूरा? अब हमार काम रहा बतावे, अब समझो चाहे ना समझो, हम एका पछताबो आगे चल के। पछताबो, देखा जाए, हम एका समझ ना सके बात। हमार भाई बहुत मस्त है, बहिनी रहे हुए ना। ये सारे लागत है नाई मनिहैं भाई, और अगर मनिहैं ना तो कुल आगे बढ़ जइहैं। पूरे गांव मा अगर कोई घरे बाझल रहा तो बिगाड़ू बलावा जात रहे। अब जब ये सारे हमसे आगे निकल जइहैं तो बिगाड़ू पूछी के? अब हम्मै कुछ बड़ा गेम खेले के परी। अब ओका हम सोची बैठने धर के। जाबे रहन चरी काटे, बहुत बेकार टाइम पर बरिसिया होइला। अब रुक के जाब, निकर जाई तब। का करत हो बैठा? यही बैठा रहन काका, जा रहन चरी काटे तो पानी आइ गए। अच्छा, अच्छा, तोरे भैवा कहाँ गए बड़का? अब वहीं गए हैं स्कूलिया कहीं है ना। अच्छा, अच्छा, पढ़ावे? हाँ, हाँ। हाँ, तू तो जानत हो कि हमार भाई जात है पढ़ावे। तब वहीं जात हैं, तब का मानी? तू कहन रहबो लड़क पिल्लिन, अउ नहीं सतवा तोहरो जिंदगिया झांट होई। का भवा? का भवा? हाँ। तू तो जानत हो गए पढ़ावे। हाँ। अउ हुआँ सार जात हैं, छिनरई करत हैं। अरे काका, ई कुल का कहत हो? काका? हाँ। 4-5 दिन देख बहन हम। हाँ। हाँ। संझा के जब 6 बजी, तब वही जो नहरिया के बगलिया, जो नहरिया में पुल्हा वो पड़ा है, ड्रम वो बम्मवा, हाँ, हाँ। वही के ऊपरा। हाँ। हाँ, 5-6 दिन देख बहन। सही कहत हो। मने झूठ बोली था तुसे हम? कौन सबूत है तोहरे पास? अगर कहूँ पकड़ गए तो 76 लागी, तब तुहू नहीं बच पइबो। तब ये लिए कि तू घर के हो, तुहू जाए के परी जेल। तो हम मुकदमेबाजी मा जिंदगिया दोनों जन के झांट हो जाई, और वहीं बियाह ना शादी, रह जाबो ऐसे हुड़ुक हुड़ुक। कौनो सबूत है कि जात हम ऐसे? सबूत है? हाँ। मने अगर ना तुम्हें विश्वास हो, जाओ 6 बजे देख लेहू यहाँ अड्डा बताएं जहाँ। संझा के 6 बजे? हाँ, अगर ना तू रंगे हाथ पकड़ लियो तो कही। तब ठीक है, आज हम जाई थे देखी थे 6 बजे। हाँ, देख लियो। हाँ। हमार का मतलब है कि भाई हुए, तुहू भाई हो। हाँ। भाई भाई से ऐसे जिंदगी भर ना बैठा करी, तो होशियार हो जाओ। ना, ना, सही, अब कौनो बात हो जाए तो सभे लपेट जाई है। नहीं, लौड़ी तीन हो जाबो। आज हम जाई थे संझा के देखी थे। देख लियो। हाँ। अब मजा आवा। लोहा कुछ गरमा नहीं, हथौड़ा मार दी, दोनों भाई का बिलांग ना था ना कह दें, जब तक सबर ना है। कब से बैठा गोरी था, गोबरा देखात ही नाई है, पता नहीं कहाँ रही गवा, रोज हतने टाइम आए जा रहा। बताए दी, हमहू जाई त अपने घरे। भैया गोबरे? हम परेशान होइ गए ना, का भवा? बताई। पंचर होइ गए चाचा, गड़िया वहीं हो पढ़ाए का आवत रहन। हाँ। तब वहीं दान है बनाई का, अब भेजब भैया मार जाई लिहाई, का बताई। एक ठो काम खातिर तोहरे लगा बैठा रहन, कब बनाई से कि तुसे बताई दी। पैसा भाई मिल ना पावा है चाचा, सैलरी। अरे हमें तुसे कर्जा मांगे ना आए हैं। हाँ। हाँ, हमरे ना पैसा है, कर्जा का करब? का बताओ? ई कहबे रहे हैं। हाँ। कि तू वही दिना कहला तब तो तू विश्वास नाहीं किया रहा। हाँ। और जैसे अगर रंगे हाथ पकड़ लियो अपने भैया का, तब मान जाबो कि छिनरा है सार। छिनरई करत है? हाँ। तो वही दिना तो तू वकर कुल का बताव रहे हो, दारू सारू के वकर कुल का। दारू सारू छोड़ लियो। हाँ। आज 8 रोज से हम उन्हें देखित है। हाँ। उनका अड्डा बिल्कुल हम जान गए कहाँ वह जात है करे का हो। छिनरई करे अगर पकड़ गए तो ये मान लियो कि तोहारी जौन पढ़ावे लिखावे जात हो ना, हाँ। भगाए दे हैं, बेइज्जत आदमी कोई नहीं मास्टर देखा चाहत है। अरे नाही चाचा, तब तो बहुत गलत हो जाए, हमार सैलरियो बढ़ गए रहा। हाँ, अब बताओ। 3500 पा रहे हैं, 3600 हो गए। 3600, 100 रुपया बढ़ गए। तब? तू तरक्की करत हो, नाव रोशन करत हो, और वही नाव बोरे में लाग है। अब भाई बताओ, तोहार छोट भाई हुए, अगर कोई खाते पकड़ जाए, हाँ। तब का होई? गांव भर में बेइज्जत हो जाबो। कहीं बड़ा रहे हो, लाड़ चाटर रहे हो, कहाँ मुंह देखावे लायक रह जाबो? तो उन्हें समझाए दियो। लेकिन हमें विश्वास ना है पर चाचा कि यह मेरो करी। ना विश्वास परत है? एक काम करो। हाँ। तुम्हें अड्डा बताई दी थे। हाँ। जवन नहरिया ना है। हाँ। नहरिया के जौन बिचवा में एक ठो बमवा परा है। हाँ, हाँ। वही के ऊपरा हाँ। ऐसे झाल झुंगा है। हाँ। वहीं जाओ तो 6 बजे देख लियो, अगर ना पायो तो मुंह से छोलाए दिया बापन। आवत ही कौनो? आवत ही। हाँ। अब कब आवत ही, कब जात ही? 6 बजे के इनके लोग के टाइम बदा है। हाँ। और 6 बजे हम इन्हें 8 रोज से देखी तो वहीं बैठा। तब मने तुहा पहले ना पता चाह रहा हूँ। तो हमें का पता रहा कि का हुआ था इसी? चलो ठीक है, अब्बे हम जाए था 6 बजे। लड़कियों के देखेन। हाँ। प्रधान के बिटिया हुआ है और मारी दोनों इनके गणिया में गोली। प्रधान के बिटिया के साथ फंसाए ली, बताओ। हाँ। हम जाए थे लागे, देखे था, पता ही था। अब मजा आवा। अब लड़ाई कटाए मुर्गवन घर दोनों भाई। अब बगैर बंटवाए दिहा कल नाई है हमरे, अब बंटवाए का मुड़ कटौवल कराए लिया अब। बस, बस, 2 मिनट बाकी है। आवे ये सार आज इनका बताई थे, जौन हम हुआ चला जाई थे स्कूले में, और ये सार मारत है, हमार नाक कटाए के रखे दिए थे। आज इन्हें पेले बिना छोड़ब ना, अब्बे आवे तो बताई थे। टाइमिया तो हो ही गए, साला देखान ना आए भाई। जल्दी चली, 6 बजे ही वाला है। अगर कहूँ ये वैसे दिखाई गए, काका के बात सही निकर गए तो जौन हमरे घर मा ना हुए के चाही, वह हुई। बहुत इनके इज्जत किहन। कहाँ रह गए सार? आओ, आओ, तुहें का अगोरे रहेन। हमहू तुहें का अगोरे रहेन। का हम अगोरे रही रे? का अगोरे रहेन, जौन तू करत हो, सब हम जानित है, ठीक है? साले हम वहाँ पढ़ा जाइत है, तू यहीं का करत हो, बताओ तो? हम तोहका करे आए ना, तू स्कूले जात है, तो ऐसे तू यहीं का करे हो, का बताओ? तू का करे, हम तोहका देखे आए हैं। तुहें हम देखा ना, बकचोदी ना करो ना, हम तहार बहुत इज्जत किहन, तू जौन करत हो, हमें सब पता चल गया, चलो घरे हमार बाट दियो। हमहू साले है चाहित, हम तोरे साथे ना रहब ना, काल का पेला जाब तो के काम आई? वो तो तू पेला जाबो तो तोहरे साथे हमहू पेला जाब, चलो घरे हमार बाटो। हाँ चल सारे हिला के बाट रे, चल। पूरा दिन घर के काम करित है, स्कूले जाए के बहाना जात है, छिनरई करत है। सारे बकचोदी ना करना, अब तो मार जाबे, अब पक्का बताई। बकचोदी ना करित है, ठीक है? 3500 रुपया के का खर्च कमाई थे रे? वही 3500 के चलते ना हमारी जिंदगी झांट हुई जाए, जौन मेर तू काम करत। देखिए, ये मेर जनते ना तो कब ना तुम्हें बेदखल कर देते हैं। बेदखल के वो के कुल हटाओ, खाली बाट दियो हमार बस। का बटबे? ले ले सारे, जौन तुअर तुअर होए। जौन ऐसी घर किनारा है खेतवा हमें चाही पूरा आर पार। लौड़ा दे दे रोड बगलिया सारे, तो ही चतुर हम ना है, चतुर हम ना। यही मेर ना होए, तोहार बहुत इज्जत किहन, ठीक है, पूरा घर के काम करत रहेन, तोहरे का छिनरई नहीं करत रहेन। रुका रहा, यही मेर ना होई काम ना, हम काका का बुलाई थे, बिगाड़ू काका। हाँ, बुलाओ काका का। उन्हें बुजुर्ग आदमी है, कुछ समझाई दिए। हेलो, काका चलाओ तो। हाँ? अरे बंटवारा करे हम एकरे सारे के साथे ना रह पाई भाई, ना काल का पेलाई जा तो के काम आई हो? हाँ, आओ, आओ। बकचुआ साले बड़का। हम ये अरे में कहाँ जानता तो बच गए, ना तो अबलिक तो हमारी जिंदगी झांट। का बे भैया? बैठो काका, बैठो। अब बताओ ई, हमें जानते हो दिन भर गांड मारा जाई थे स्कूल में। हाँ। अब इन्हें यहाँ छोड़े इनके घर यहाँ थामे। अब यहाँ इधर उधर जानते हो का कही? सही। तब? वैसे तू छोट हो, अपने दायरे में रहो। छुआ ठन पूरा घर के काम करत है, स्कूले जाए के बहाना छिनरई करत है, कौनो नी काम हुआ? अच्छा चलो, होई गए जौन होई गए। ई सार जैसे हम्मे काहे कहा था, कब ना सोची नहीं। जैसे हमार कहे मतलब है, चार बर्तन अगर इकट्ठा है गोबरे, हाँ। तो ठोकर लागी, खुटपुट होई। या काम करो कि चलो होका कुल हटाओ, सब समझ से रहो भैया, हमारी नाई चाहित है हम कि तोहरे सब फूट के अंते अंते हो जाओ। हम ना रह भाई, ना तो हम पेलाए जाओ। अब मने तू ही बताओ काका, पूरा दिन घर के काम करत, हमें कहते तो ऐसे का करे आयो और छिनरई करत हो। तो करे जैसे तो कबे करो रहा का साले। चाहत हो, हमार कहे मतलब ई है। अब आए हो तो हमार बंटवा जो हम यहाँ चाहित है ना, इनके चक्कर में हमार जिंदगी झांट हुई जाई। हाँ। हाँ। हमें सबसे ज्यादा जैसे ना बाटा सारे, तो हमें सबसे ज्यादा ओकर 3500 वाला भाई चिंता है कि अब काल का नौकरी नहीं, नहीं, तू तो तरक्की पो भाई। तब? बहुत तरक्की पो, आगे चल के तू नाव रोशन करबो पूरे इलाका का है। अरे भाई, 100 रुपया बढ़ा लेके तरक्की पो तू। तब? हाँ, बताओ, इतना तोहरे नाई कमी है। हम के का खर्ची करी थे? इन्हें खर्ची तो। सही है। अरे भाई, कमाबो, रुपया रही, तो चाहे जो सर सामान खरीद सकत हो। अब इन्हें का पता, लड़क पिल्ली पर जात है। कामयाब हो गया लागत है, मजा आई गए। तब जैसे अपन अपने हिसाब से आधा आधा कइ लियो। अब चाहे तो दीना कुछ मुंह बना के रह जा, पूरा हमें कमाने न है। अब घर खेतिया के कर रहा? घर खेतिया कर नहीं, नहीं, देख परी, जैसे दोनों जने भाई हो, ना तो गाँव समाज का कही? सुन लियो, दोनों जने भाई हो, एक अंगुर मा आधा के हक है। हाँ। हाँ, जैसे मान लो तोहरे पास खेत के बीघा 8 बीघा है, हाँ। चार तोहार चार हिनके। हाँ। और कई कोठरी बना है? पाँच। पाँच। तो दुई दुई कोठरी ले लो, कोठरी उजरवाई दियो, जेसीबी बुलवाई के, आधा आधा रुपया दोनों जने दे दियो। ठीक परी है यार। हाँ, यही मारे कही थे हाँ। कि जैसे वो कोठरिया हाँ। आँखी काटा रही। हाँ, वो तो अब हम्मे कहबो हमार हुआ है, वही कही हाँ हमार हुआ है, दोपहरिया में तू आराम करे जाओ, वही भी आधा पर आए, वही आवे तू भी आधा पर, क्या फायदा है? ठीक है परिवार। हाँ, ओका जेसीबी के नंबर दिया दी थे, हाँ। और आए के गिरवा दियो, और दुई दुई कोठरी फरच ले लियो। जैसे कै रुपया घंटा चलत है? अरे घंटा का हो, 3000-3500 रुपया घंटा होई, 4-6 घंटा लागी, और का हो? सार कह दो, दे दे, हम मांगे ना जाबो। आधा आधा रुपया दोनों जने दे दियो, जेसीबी चली। कहाँ से दे दी अपन जिंदगी? गांड मराए ना हो, दे दियो। खेती कोई नहीं बाझा, हमें कहाँ से लाके दे दियो? हाँ काका, हम दियो सारे, हम दियो। हाँ, कम कमी है। अपना 3600 रुपया महीना कमात हैं, जिंदगी भर घर के काम करवाए नहीं तो हमरे कहाँ पैसा है? वो जवान लाइक दियो, जेसीबी के रुपया दोनों जन का आधा आधा दे। हाँ, हम दे दिया, तू खाली बंटवा और चार कोठरी में दुई कोठरी तू ले लियो, दुई कोठरी वही ले लिया। हाँ। और आधा आधा खेत, जैसे 8 बीघा है, चार तोहार चार हुनका है। बस खलास मामला। अब भैंसिया? भैंसिया खाओ। भैंसिया या काय भैंसिया हो? दो ठो भैंसिया, एक ठो पड़वा है। पड़वा है? तो एक काम करो, पड़वा का तो बेच डारो। हाँ। और भैंसिया का हाँ। एक काम करो, आधा आधा कर लियो। हाँ। जैसे खवाओ ये हाँ। और दुहो तू। हाँ। ठीक नहीं परी? हाँ, हाँ, ये तो मस्त रही, हम तो हाँ, चाहते हैं। और चाहे यही दुहे तू खवाओ। ना, ना, वो नहीं खाओ, वो नहीं ठीक परी। हाँ, तो जैसे कौन ठीक परी, के खवाई? वाह। भैंसिया बेच के पैसा आधा ले लियो, तू यहाँ बंटवारा करावे आए कि बजावे आए हो? ना। हमार काहे मतलब है कि धन पर मारब चाही। आधा आधा करे मर जाई के बची। तू मूड़े को लेबो, गाड़ी को हम काटे के नाहीं कही थे। हमें पैसा आधा चाही, बात खतम। देखा था यार गोबरे। अब ये मेर बंटवारा होइ पाई? ना होइ पाई, ताले ना बैठी। जैसे हमार काहे मतलब भैंसी, तो तू आगे के देबो पीछे के? हम तो पीछे के लिए। चलो ठीक है, हम आगे के ले लेब, खाली कौनो मेर बंटवारा होइ जाए बस। हाँ। बस, हाँ। बस। तो जैसे गोबरे, भैंस का खवाई है यहाँ, हाँ। और संझा का है के तो दोहब हम। दोह लिहो बस। बस, बस। खलास मामला। है, बस। हाँ। तब ठीक है, और कौनो चीज बाझा? दुकनिया। कई दुकान है? साला कुल गड़बड़े परत है चाचा, तीन वहाँ है। बना है नहीं? तीनों बना है। तीनों बना है? हाँ। तो वो हो गिरवावे के पड़ी। ज्यादा ना जाना तो 3600 रुपये महीना कमाई थे, कहाँ जेसीबी दे पाए भाई पूरा? इहो बात सही है, तो काम करो। हाँ। कि जैसे तीन है, हाँ। तो एक तू ले लियो, एक वो ले लियो। हाँ। और बिचलका वाला, जैसे ऐसे तीनों है, हाँ। तो एक ओर तो ले लियो, हाँ। एक ओर ले लियो। हाँ। और बीचे में बेच डारो, हमें दे दियो कि दोनों जने लड़ो बाजो ना। हाँ, ये ठीक रही चाचा, हाँ? ये ठीक रही। हाँ। हाँ। बहुत बढ़िया है। बस, बस। और कुछ बचा हो? अब क्लियर है वो? फिट है? बेचे हैं तो आधा पैसा दे हैं ना? तब मिल, काहे ना दे? हाँ, तब फिट है। अही कही थे लंडूस, पक्का लंडूस है। पैसा जैसे जितने जमीन बिकी, आधा रुपया तू पैबो, आधा रुपया मैं पैबो। और जैसे वह रुपया अगर दोनों जन के रुपया ना आए तो वह घर गिरवाई में लगवाई दिहो। और का रे, वो तो देख लिया जाए। घर आराम से गिर जाई और तोहरे लोग के कामो हो जाई। बस, बस। हाँ, जैसे और कोनो चीज बचा हो? ना, ना, सब क्लियर है। हाँ। अरे कहो तो तू रहे हो, बच गए ना तो ई साला हमें का का करवाए डालत भाई। हाँ। तू ही तो बतावे वाले हो। ना, ना, ठीक है गोबरे, ओका कुल बाद में मिला जाई ना भैया, चल। का बतावे वाले हो? कहाँ का? अरे, करे रुका रहा ना, बताइन देना जब खुल के बात पूरा क्लियर कर दी। नहीं, हम चला जाई बाबू, तब बताए लियो आपन दोनों जन। तो छिनरैया जौन कर रहे साले ना, काका बतावे वाले हैं, काका। जवन तू कर रहे वह काका बतावे वाले हैं कि 6 बजे पे कुल्हियो पहिए, ठीक है, हमें ना बताओ। तुमसे का कहिन रहा? हमसे कहिन ना कि मैं स्कूले जाए के बहाना छिनरई करत हैं। बोलबो अब? अब बोलबो जौन हमसे कह रहे हो। का कहना हो, यह कहना कि 6 बजे मिलो? 6 बजे नहीं भेजे वाले हो काका, ठीक है? हम हो तो तू यह कह रहा हो। ते सारे चाहत का ही बताओ? हम का चाहित है भाई? तब ये हमें काहे करिस थे काम? तू का के भेजा? ई नहीं कहेन कि तोर भेवो छिनरा है। अब यहाँ हमसे कहेन कि तहार भेवो बहुत छिनरा, स्कूले जात ना है, छिनरा ही करे जात है। अब बताओ सार, दोनों जन से वैसे दोगलई कही सही। तो ये का मतलब का भाई, बांट करावा चाहत है ना? नहीं तो का देख जा रहा का रे, इतना ठीक से रहा जा रहा हमारी। अब निकल जो, बैठा ना रहना, अब चप्पल निकाल दे, फट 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 सार मारा बप्पा। लड़चट्टा मुँहा देखो सार का। भागिन जा, दिखाई ना पड़े, अब कब माने नहीं कर बात। तू तो माने रहा। अब हमें का पता यार, जब कही तो मनबे ना। तो हमें का पता रहा कि एमे तार 3600 रुपया पगार है, बंटवारा कराम बाझा है। अब 3600 का नाम ना ले, 2 साल बाद हो सकता है 100 रुपया और बढ़ जाए। तब? अब चलो हटाओ का सब बात, जौन होइगा तौन होइगा, अब एकर सारे कब्बो बात मानो ना, ना तो गाड़ मार ली हमरे सबके, जाने रहो। ठीक है तब और का? तब जाइत हम। चलो तब जाए, हम गन्ना बान्हि आई। जाओ, जाओ।